और अनु भाई की बात सुनबा? सुनावा यार। काल गए रहे भौजी की खेते में। हाँ, तब? त उनके कहा कि तू तो बहुत खूबसूरत हऊ, तो जैसे केहू ना आएंगे, वही बहाने गए, एक बोझ चना उपार लिहा। यार, यार। अब है देखा, खूब भूजा भाजा और गए बेच दिहा, 100 रुपया पाए। माने यही कुल पे तू उतारू हो गया है। तब अरे यार, गुरुजी नहीं आवत है ना तब। चला यार, देखी गुरुजी। भांग वांग खाई सोवत नहीं है। अरे देखा ना है गुरुजी, पकड़ नहीं, सोटा ही सोटा खूब मरी। ये टोपिया ले सर। हमें का पता था टोपी? तू ही ले आ, दे दे इज्जत से टोपी हमार। तो हमरे के यहाँ 10 ठे पड़ा बा, तो हम का करब तहार टोपी लेके? देखा, ज्यादा बकवास मत कर। नहीं, का कह लेबा? अबे हमके एको दिन नहीं भवा, मतलब एक दिन भवा जिम करे। केजीएफ। एको मुक्का ना मारब। केजीएफ। अरे वो भी हो जाबे। जाता तू उधर। मुंबई का या देखा, एको मुक्का ना मारी तो बेहोश हो जावा। सोचा, पावर बा एकरे अंदर। का पावर बा? का पावर बा? का पावर बा? अरे भाई, ये बतावत रहे। अरे, अरे भाई, ये बतावत रहे। रुक बा भाई। बोल जाता, चला हम पकड़ा। ए भाई, ए भाई, कहाँ लिए जब? ए! आओ पीछे, आओ चला, पीछे। चला, हाँ, गड़ा, हाँ। ए, कहाँ, कहाँ, कहाँ रे, कहाँ रे दोनों? क्यों, कहाँ ले जाते? चल, नीचे उतर, नीचे उतर, नीचे उतर, नीचे उतर, नीचे उतर। ए, नीचे उतर रे, गुरुजी आइए। उसके फेंका ही जाता है नहीं सब। अरे गुरुजी। अरे, अरे, अरे। मतलब एकदम ऐसन आतंक मचाई दे दिया है। लाइन लगा, लाइन लगा, लाइन लगा। ठीक से बैठा, लाइन लगा, ठीक से लाइन लगा, चला। इतना अरे सर जी, साफ कर। साफ करता है तू, बैठा इज्जत से। छोड़ नहीं ते, जवन जवन उत्पाती लड़कियां हैं हमरे में। ये है भैया। अबहीं तक कहाँ रहा तू? हाँ, घरे रहे। मौसी के घरे? हाँ। तुझे कैसे पता चला? मेरे एक का लेके रही। अरे बाप, मौसी के यहाँ घूमत तब होमवर्क केका केका पूरा बा, आगे आवा। शाबाश। इकलौता एक ही स्टूडेंट है जे हमरे कक्षा में होमवर्क पूरा करके आया, तू सब शर्म लगे चाहे तो ऐसे के। ले आ बाबा, होमवर्क चेक करा। अरे गुरुजी, काल भंडारा में रहे। आगे कहीं आए था? हम कहाँ आगे आए, हम तो मुड़ी नीचे करे रहे, वो लोग देखा पीछा छोड़ दे हमार। आगे आया है। अरे गुरुजी। मारा, मारा सर जी, बहुत बौरान। मारा सर जी, बहुत बौरान है। बौरान तो है, तोहार सब होमवर्कवा कहाँ बा? अरे हैं? वो सब तो चला मान, वो तो कह के फिर आगे आए लड़किया, कैसो भी कह के, तू सब होमवर्क, तू हो? कहाँ लोग गवा रहे खेते में? का दे रहे होमवर्कवा, याद बा? भागत आते ही, चल पीछे चल। गुरुजी, बैठ, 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 बैठ। चल। गुरुजी, पूरी कचौड़ी एक्स्ट्रा लिया है। पूरी कचौड़ी तहार यहाँ काम दे। सुनियो बस जी। आगे बढ़ाई के बाद होमवर्क करे के पड़े। आगे आवा, जा, चला, आगे आवा, आगे आवा, चला, हमरे संगे संगे बोला। A for आलू। आलू। आलू? हाँ। आलू पढ़ाए रहे? हाँ। आलू। एप्पल। अच्छा, A for Apple sir ji. A for Apple. आलू। एप्पल। A for आलू। आलू। B for भालू। भालू। नहीं, कहाँ भालू। C for कचालू। कचालू। चाचू। चालू। सर जी, चाचू। ये चाची के पीछे पड़ा हुआ है। अरे यार। अरे सर जी, देखा ना यार। ये साफ झूठ बोलता इधर, है। इधर आओ, यहाँ आओ, यहाँ आओ, लगिया आओ रे। ऐसन डंडा मारब ने, भूला जाबे। पढ़ाई लिखाई के उम्र बा, यहाँ चाची। दिन दहाड़े आरोप लगावत है सर जी। का बोले? चाची कैसे ख्याल में हाँ, गुरुजी, ये आंटी, आंटी करत रहा। अरे बाप, A for aunty पढ़त है नहीं। हाँ। चल अच्छा, खत्म कर, जो काल पढ़ा रहे, चलो, केहू जने रिवीजन करे है, पढ़े है दोबारा, चलो खड़ा हो, बोला, बोला, ABCD काल पढ़ा रहे ना। A for apple, B for बड़ा एप्पल, C for छोटा Apple, D for double Apple, E for एक और एप्पल। ए, रुक, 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 ये पढ़ा रहे? हाँ सर जी, हम तो ये पढ़े रहे, हमें ये बताए रहा, इसी रहा। करे, तो क्या ये पढ़ा रहे हम? इन्ने बता, ABCD पढ़ावत है यहाँ, A for Apple, बड़का एप्पल, छोटका एप्पल, कहीं कहाँ से एप्पल लइ आवत है? सर जी, E for एक और एप्पल बच गया। गुरुजी, काल तो हम देखे रहे, दू दू ठे एप्पल लेके साइकिल पे बैठा ना, अरे यार, F for first Apple, sir जी, याद आइए, याद आइए। कैसे किलो बा सर जी? कैसे किलो ना, देखा, काल हम एप्पल लेवे गए रहे, 50 रुपये किलो कहत रहा। अरे, 50, 30। अलग ही चलाता, अलग ही चलाता। 30 में हम लिए सर। का सर जी, पढ़ाए है, का पढ़े जाते है, अलग ही चलाता। अब फिर से पढ़ाते होश सर जी, में ऐसे पूछा। ए, एकदम होश में सुने के बाद, बैठ के चुप मार के सुना केवल शांत से, जैसे पढ़ा सर जी, इनसे पूछा। तो हमारे संगे बोला, R for रोज। हाँ सर जी, ABCD। पढ़ाई रहा ना तो डायरेक्ट हम आर पढ़ाई तो बैठे। हमार पढ़ाई अलग बा। Are for direct. ठीक है। हाँ, R for rose. R for rose. बताइए आप लोग, बतावत जब पहले जापान में सुनामी कब आई रहा? 1 घंटा बाद। यार हरदइया ये भक से घवा चला जावत है। चल अच्छा बताओ, कब आई रहा सुनामी? सर जी, जब सुनामी आई रहा ना, हम जापान में ना आए रहे। तो पढ़ाई भी यहाँ कहे रहे ना कि पढ़ के आई। जापान में तो जाए देखबे कब सुनामी आई। हाँ, हाँ, गुरुजी, हम जानी थे कब आए रहा। हम जानी थे। अब याद है। देखा यार, ये सब लड़कियां हैं, पढ़ के आई। अब याद है, पिक्चर देख के आए, सुनामी पिक्चर, गोल्ड माइन पे। Picture gold mine. लेकिन सर जी, एक बात बताई, आपकी पढ़ाई में खोट बाटे। हम सबे भारत कहे तो जापान के काहे याद करी? बतावा। बाढ़ में डूब जाबे, कैसे बचबे? सर जी, हम सब भारत ही, जापान वाले अपन देखें। अपन देखें, बचावे पड़ते। हमके तैरी आवत, हम तैरी है वहाँ का। हैं? कहीं। अब तो फर्स्ट टाइम पर। ए भाई, तेरा है दी। खेलेगा फ्री फायर। कल्लू, खड़ा हो कल्लू। मेरा नाम कल्लू नहीं, कृष्णा है। खेलेगा फ्री फायर। तो बन जाएगा फायर। भाई, भाई, ठीक है। हुर्र। हैं? और सर जी, केलवा ना मिले का दूधवा? केलवा? आज सोमवार है। हाँ यार, रुका फोन करी। आज पनीर बनी। सर जी, खाई ना हो तुम पूरा केला। आज पनीर बनी। हेलो, हाँ, ई कहते लड़के कुल आ गया है, केलवा 1 घंटा बाद लिया। हाँ जी, 1 घंटा बाद? चीटिंग, चीटिंग, चीटिंग करता है तू। बहुत ऊपर हो जाए। छुट्टी हो जाए, ऊपर ना हो जाए। अरे, बहुत ऊपर हो जाए। 1 घंटा बाद कहाँ से छुट्टी हो जाए, चले। सर जी, कल्लू। एक बात बोली। बोला। चीन टपाक डमडम। हम उबिया गए हैं, हम ना पढ़ाऊ। अरे आप बात, वन टैप।